चिरौजी के बाबू यस है आइगो घूमि के, आज फैसला होई के रही कि हमरे छोट बहिन के बियाह बाय और तू कुछ बोलत नाई हो कि काव देबो ओका। यक्कै ठू बहिन हमरे बाय और ओका कौनो बड़ा सामान दिए के परी तुहें। ओका आज तू बताओ, तब आगे का दूसर काम होई, नाई तो आज यहीं बवाल होई और फैसला होई के रही आज। यस है मंथैला, सुबेरे सुबेरे ससुरारी के नाव लइके पूरा दिन के मूड न खराब कर दू तो बहुत नीक रहा। एकदम से मारू दिमाग के दही कइ दिहू और ज्यादा और जो परेशान किहू अब्बे कि काव देबो, काव देबो, तो अब्बे यहीं बैठे बैठे हम तुम्हें बड़का उपहार दे दीथे अब्बे। मने बताओ, दुआरा मुहारा कुल वैसे परा है, गाय गौर गोरू चंगुर कुल वैसे झुरात हैं। है एक ठो कुकुर लाए रहन, इहो पिछवे से तब से दुम हिलाए, यहर से वहर, यहर से वहर किहे है। यक्का नाई कहत है को लावे है, सबका कुछ चारा पानी दे दी, चाय पानी बनाए के पी ली, तब तनिका बातचीत करा जाए। कौनो टाइम हुअत है कि मार सुबह उठ के ससुरारी लई चलो, घरा चली, दे दी लिखियाई पहले, तब तू आओ, छुट्टी दिहू हम्मे तू। चलो, चलो, हम घरे दे आई थे तुम्हें दान में। तब यस है चिरौजी के बाबू, चार दिन से हम तुमसे पूछित है कि काव देबो, काव देबो, लेकिन तोहरे बोली नाई निकलत है। तब तो हम एक कदम उठायन है कि धरना पे आज बैठे क पड़ी हम्मे सुबह से। हम अपने शौकी से नाई बैठन है, पूछित बा चार दिन से, तब काहे नाई ढंग से बताई दियत हो कि काई देबो, काव देबो? अब यस है मंथैला, सुन लियो कि हम काव दियब। 501 रुपया दियब और 5 किलो गोहूँ या चाउर दे दियब। इससे ज्यादा हम कुछ देवे न पाइब। ठीक है ना, हमरे हइयो नाई बा, हम दियब नाई। यस है चिरौजी के बाबू, तू ई कैसे सोच लियो कि 501 रुपया दे के और 5 किलो गोहूँ? मने कोनो भिखारी के बियाह होत बा का? तू एक काम किहो, तू जाबे न किहो, हम तुहें कैंसिल कराई, तोहर न्योतवे हम नाई लेके जाब। तू आपन धन धरे रहो, तोहरे अस धन में आग लागे। जब तू जायो ऊपर तो लइके जायो अपने साथे गठरी बांध के, धरे रहो तू आपन धन अपने लगे। का होइ गे मथौरी भैया, सुबेरे सुबेरे काहे मंथैला भौजी से लड़त हो इतना एकदम पछलहर में दादा? कर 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 दोनों जने नाधे हो, कवन आफत फाट पड़ा सुबह में भैया, मथौरी भैया? पूछा नहीं मंथैला से भैया कि का होइ गए, काहे खरतिया धरने बैठी हैं, पूछ लियो उनसे सुबह में कि का होइ गए तुहें। यस है भैया कि हमरे छोटकी बहिन के बियाह बा, और उनसे चार पाँच दिन से हम पूछित बा कि काव देबो, काव देबो बहिनिया के हमरे, तो इनके बोली नाई निकरत बाटे। अब आज जब बैठ गए हियाँ सुबेरे सुबेरे, तब यह इनसे फिर पूछे लागेन, तब ये कहत हैं कि 501 रुपया और 5 किलो गोहूँ दियब। ये अब बताओ भैया, कौनो भिखारी हियाँ बियाह बा? हमरे बहिन इनके साली हुए, अब ये अपन धना धई के का करिहैं? तो ये बताओ आप कि का करें ये? नाई, नाई, मथौरी भैया, यस है, इतना ससुरारी जात हो, साली के बियाह बा, तो ऐसा नाई करे के चाही कि 500 रुपया में 5 किलो गोहूँ। अरे, कुछ ठोस सामान दई जात है, दियो तुहूँ कुछ, जौन तोहरे जुरे आटे, और ढंग से निपटाओ ओका, झगड़ा कल्ला ना करो। यस है यादव भैया, हम कुल सोच लिहे रहन कि हम काव दियब, काव नाई दियब। हम सोचे रहन कि एक ठो फ्रिज दई दियब और एक ठो पंखा दई दियब। हाँ, अब जौन जुरी आटी रुपया पैसा कुछ दई दियब, लेकिन ये मंथैला हमरे पीछे पड़ गई। और आज सुबेरवा ये गोरू चौवा कुल छोड़ के हमरे ऊपर टूट पड़ी है, तो हमें मजबूरी में कहे के पड़े लाग, हम का करी बताओ? अरे सही चिरौरी बाबू, फ्रिज देबो हमरे बहिनिया के और पंखा। अरे हम नाई जानत रहे चिरौरी बाबू, अरे हम तो एकदम खोल के खुश होइ गए दादा। चलो चलो आओ, हम चाय बनाई, जल्दी से पियो और तो कपड़ा उपड़ा प्रेस कर दी, पहिनो चला जाए। हाँ, हाँ, वही बतिया पहले बताए देक रहा तुम्हें, तो एको का करे हम झूठे नौटंकी करीत। चलो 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 जल्दी चलो।